खेतवा, सब पेपरमेंट सुखान जाती रहे। बताओ, इंजन लइ गेन है, बांधेन है, ओका स्टार्ट करे हन, फिर जीन जोड़े हन, तब जाके हम पानी लगाएन। सारी रात लाग गवा है, 10 बीघा पेपरमेंट रहे, तो ओका सींचत सींचत पूरी रात चली गए हम, अब जाए छुट्टी मिला है। रात भर सींचत सींचत उहे पानी में यहाँ पानी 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 रहेन। बताओ, अत्ती गर्मी होत है, तबहू हम जड़ाए गए, रात भर जड़ानी रहेन उहे पानी में यहाँ। पानी लगावत लगावत मार भीज गएन सब, जड़ाए गएन तो जाड़ नहीं छूट। अब का करी बहिनी, न जाई पानी सानी लगावे तो को जाए? बताओ, रात भर सींचे हम, सींचत सींचत 10 बज गवा है। अब जाए के यहाँ सींच गवा है खेतवा, तो सब लइके पाइप वाइप बटोरी के यहाँ जीन, तब जा घर का लइके आए हैं। बताओ, पतोहिया है हमारे कि घर मा बैठ रहती है, ओत्ती बार रात भर पानी लगाएन। बताओ, 10 बज गया है सुबेरे के, अब आए हम सींच के, और यूं नहीं कहिस कि लाओ चाय बनाए ले, तनी पापड़ चिप्स उतराए ले, कुछ तनी के रस वस ले ले, और जाई खेतवा में दे ही जाए। बताओ, लइके नहीं गए, अब जब लगाए भए हैं, सींच भए हैं पानी पेपरमेंट अपन, तब जाके आए हैं घर का। और अगर अब्बे अपने भूख लागी होते, तो होत भोरे कहिहैं, हाली चौका बर्तन करी, बस चाय बनाई, हाली पी ने, हमार मूड़ घूमे लागत है, चाय नहीं पीते है तो। और बताओ, हम पानी लगाई रहा था तो यूं नहीं सोचिन कि भूखी प्यासी हुई है, तो जाई उनका चाय नाश्ता पकौड़ी उकौड़ी कुछ बना दे ही जाए, तो नहीं गई लेके। पतोहिया, ओ पतोहिया। हाँ अम्मा, आई थे। आए अम्मा, बताओ का है? अरे यूं नहीं सोचे हो कि अम्मा खेतवा में पानी लगौती हैं तो लाओ जाई उनका तनी चाय नाश्ता कुछ बना दे ही जाए, तो नहीं लेके जाए पाई हो। तुम्हारा काम ही नहीं चुकाती है, सुबेरे से करक शुरू करती, दोपहर हो जात है, तुम्हारा घर का काम ही नहीं चुकाती, पता नहीं कितना सिलेर सिलेर काम करती हो। अरे अम्मा, खाना तो बनाई दे रहा है, अब सुबेरे चौका बर्तन के है, सब्जी मसाला के है, अब खाना बनाई दे रहा है, दाल चावल बनी गई है, वही रोटी सब्जी रह गए है बने के हैं, अब रोटी सब्जी भी बना ले, बस बनी जाते तो लेके आई थी। हाँ? बताओ, वही तक के अत्ता दिन आए गवा, 10 बजे गवा, वही तुम्हारा खाना नहीं बनी गा है। कै दिन लागे तुमका खाना बनावत, दाल चावल रोटी सब्जी? बताओ, 10 बजे गवा, हम खेतवा से आ गए हैं, लौट पानी लगा के यहाँ, वही तुम नहाइन खोर नहीं भई हो, वही तुम्हारा खाना नहीं बनी गा है। देर हम बना के धरी हो तो हम खाई बना, जब हम भूख हमार मर जाई तब खाना खाए का करबे, जब भूख लागी तो मिली ना। अरे का बताई अम्मा, आज कुछ बुखार जान परत रहा, तबीयत नहीं ठीक रहा है, तो लगा रहा जाड़ जाड़ जैसे, तो यही लिए वही नहीं नहाए हैं। हम सोचन तनिक और देर हो जाए तब नहाई, तो फिर बनाई। बताओ, 10 बज गवा है, अबही तुम्हारे जाड़ू ही लागत है, तुम्हारे जाड़ू ही नहीं छूट है, हैं? तो कै बजे बनी? का 2 बजे खाना बनी का? इतना धीरे धीरे बनाई हो तो हम खाई बोए कुछ ना, जाने हो? हमरे खातिर जल्दी जल्दी जाओ, चटनी बाटी दियो, रोटी बना दियो, और अचार मिर्चा खटाई ले ले, कुछ एक साथे खा ले भाई, और बाकी पूरे खाना चक्कर में ना पड़ो, हम खाई बोए ना। कही थे तुमसे, जाओ तिसे नहीं, अब नहाओ जाओ, फट से खाना बनाओ, भूख हमरे बहुत जोर लागे है। देख ले बहिनी, इतनी डाइन है कि कुछ कहा का नहीं, इतन के सास ना हो चाहिए। बताओ, हमार तबीयत नहीं ठीक है, उनका खाना परी है कि खाना नहीं बनाओ, खाना नहीं बनाओ, और यूं नहीं पूछेन कि काहे नहीं बनाए हो, तबीयत तो नहीं ठीक है। बस इनका अपनी पड़ी है खाली कि खाना रात इनको बना दे दियो, वो खा लिए, बस छुट्टी पाए जाए, बाकी कोई मरे जिए इनसे नहीं मतलब। बताओ, पूरी रात बुखार से तबाह रहन है, पेट पिरान है, तना लैट्रिन नहीं है। बताओ, दवा नहीं लेके वही तक आई है, जो कहते हैं वही खाना नहीं बना है, खाना नहीं बना है। जिनकी तबीयत न ठीक हो, कोई ऐसे खाना बना लीजिए, बना पाई अब से दोपहरे तक तो बनाई। का उधर बुदुर बुदुर करती हो, आए? जौन कहा खोए तो हमसे कहो, मन में का बुधनाती हो? कुछ नहीं अम्मा, कुछ नहीं कहती है, जा रहने, नहाई जाए तो बनाई जाए, जाती है। देखो बहनी, ससुराल में ये हाल होती है। बताओ, तबीयत खराब होए चाहे नीक होए, काम करे खाए तो करे खाए, तबीयत का साथी कोई नहीं, काम के साथी सब कोई है। चली जाई बना दे चले, नहीं तो आफत आ जाए इनके। अब जाओ, खड़े खड़े हमार मुँह न ताको हियाँ, समझो? जाओ जल्दी बनाओ जाए खाना, और हमार कपड़ा दे जाओ, हम हूँ नहाए खोर डरी तनिक, फ्रेश हो जाई, पहले खाना बन जाए तो खाई जल्दी, भूख बहुत लागे। खेतवा में इतना गंदगी रहा कि कुछ पूछो ना। गाँव गोड़े खेतवा होते हैं तो बहुत गंदगी होती है, ऐसे खाए मन नहीं करत है कुछ। अब जाती है नहाई खोरी जाए तब खाई। अरे अम्मा, ये कम से कम जीन तो उतार के धर दियो जाए हुए कि जीन लेहे लेहे बैठे बैठे नहा ले हो, जीनो लादे रही हो साथ है। अरे इका या किनारे धर दियो जाए, हम जाई दे मोटर चलावे, पहले मोटर चला के टब भर दे तब नहाओ चले। हम तो कहित रहा अम्मा पानी भर दे मोटर चला के, हाँ तो पहले तुम नहा लियो, फिर हम बाद में नहाइबे और का। हाँ तो और का बुआ, हम नहा दे पहले, नहा के यहाँ बैठी चले, पहले तुम्हार राह देखी कि अब बना के लावे, अब बना के लावे तो खाई और का। जा पहले तुम नहा खाना वाना बनाओ जा, पहले हमका पानी भर के रहा दे दिए के हाँ, हम मोटर चला लेबे, भर लेबे, भर के नहा ले अपने हाथे। वही भगवान अत्ते मजबूत हमार ग्वाड़ हाथ देहे हैं, वही अत्ता पैमाल नहीं हो गए हैं कि मोटर से पानी निकाल के नहाए न पैबे। ठीक है अम्मा, जाई थी बनावे। चली बहनी, तनिक आराम कइ ले जाए। पानी वानी लगावे में बड़ी मेहनत परत है, खास करके जब जीन उन से लगाओ पानी तो बहुत मेहनत परत है। जीन ले जाओ, फिर ऊपर फैलाओ, फिर जोड़ो, पानी लगाओ, तो फिर ओका बटोरी के लेके आओ, बड़ी मेहनत पर जात, मार थक जाओ, गोड़ हाथ पिराए लागत, अब सहताए ले तनिक तब नहाई खोरी। बताओ, ये पतोहिया है हमार कि वही तक के खाना बनाए के है नहीं धर पाइस कि लाओ खाना बना के धर देई। बताओ, हम 3 बजे उठ के रात के चले गए रहन पानी लगावे, तब से पानी लगाई थी, लगा के आयु गए न, वही उनका खाना के बखत नहीं भवा है। बताओ, यूं नहीं कहेन कि लाओ खाना पानी कम से कम थोड़ा बहुत खेतौहेन नाश्ता वास्ता कुछ भेजवा देई, तो खाए लिए तो तनिक आराम रहे। बताओ, मेहनत करेन, पानी लगाएन, लौट के मारे हफे थकी गएन, और वही उनका खाना बनावे के टाइम नहीं भवा है। देखो कब बने उनका खाना, तब कब खावा जाए। अपने मन से तनको दिमाग नहीं लगा सकती हैं कि कोई खेतवा मा है तो लाओ का चाय नाश्ता पानी कुछ दे ही जाए। बताओ, दाल चावल बना के धरिन हुइहैं अबही, अबही नहाए के नहीं टाइम भई है। देखो कब नहाए, और जब बना के धरिन हुइहैं तो हम खइबो न करब। हाँ, जब नहइहैं बनइहैं तब हम खइब, ऐसे हम न खइब। हम पहिले न बता दे रहन कि बनावे के होई तो बनायो, न बनावे के होई तो बता देहो, हम अपने हाथे बना लेब। हाँ, लेकिन ऐसे न बना के धर देहो, बताए देइत है। ऐसे बना के धर देइन हुइहैं तो हम खइबो न करब, खाए के होई खइहैं, न खाए के होई न खइहैं, हम खा लेब रोटी चटनी। अरे बड़की जिज्जी, कहाँ रहो? आए रहन तुम्हरे घर का तो तुम दिखाई नहीं पड़ी रहो, आज कहाँ चली गई रहो? अरे का बताई तुमसे, कहाँ गए रहन, कहाँ जइबे? गए रहन पिपरमेंट पानी लगावे, पिपरमेंट सुखाए गए है सब हमारे। नहर चली गए रहा, पानी नहीं रहा, तो वहाँ इंजन ले गए रहन, जीन ले गए रहन, तो पानी लगावे गए रहन, और कहाँ जाई? अब का करी, हम सोचन सींच देई, ना सींचब तो बिरवा वैसे मनमुनान करिहैं पानी के सहारे। देखो कब नहरिया आवे, और सींच दियो, बढ़िया पानी मिल जात, खाद डार दियो तो बढ़िया बिरवा चलिहैं, तो कम से कम डेढ़ दो टंकी हो जाए पिपरमेंट, नहीं तो का होई, ओमा जो ना सींचब तो सब सुखाई जाई। अच्छा, वो सब छोड़ो, तुम बताओ काहे खातिर आई रहो हमरे घर का सवेरे सवेरे? वह हम सोचित रहा बड़की जिज्जी कि कहाँ चली गई हो तुम, गएन सवेरे सवेरे तो पतोहिया तुम्हार सोवत रहे, गोहराएन तो कोई बोला नहीं, तो हम कही कहाँ हो। अरे जिज्जी, वह 8-8 बजा रहा है, आए रहन तुम्हरे घर का, तो हुआँ पतोहिया तुम्हार सोवत रहा, बोलबे नहीं किहिस। हमका तनी आलू की जरूरत रहा है, सब्जी बनावे के हमरे नहीं रहा आज, तो कहित रहा जाई तो बड़की जिज्जी के हियाँ चार आलू ले जाए, तो कहे मंगइबे बाजार से तो दे देबे उनका, वह आए रहन। तो हुआँ पता लाग कि तुम हइये नहीं हो, तो का करी, लौट गएन फिर। अच्छा, तो यह बात है, बताओ, 8 बजे तक के सोई हैं, जब 8 बजे तक के सोई हैं, वो तो खाना कहाँ से जल्दी बनी जाई? वह हम सोची कि आज काहे जल्दी खाना नहीं बना है। बताओ, ये 8 बजे तक के सोइन हैं, तो कहे उठी हैं, चौका बर्तन करी हैं, तो कहे सब्जी मसाला करी हैं, तब नहाई हैं, तब खाना बनाई हैं, तो दोपहर तो हो ही गई है। का बताई बड़की जिज्जी, तुम्हरे चक्कर में ही हम सब्जी नहीं बनाए हैं, चावल बना लेहे हैं, रोटी बना लेहे हैं, सब्जी नहीं बनाए हैं। कि ले अइबे तुम्हरे हियाँ से तो बना लेबे, तो तुम रहो नहीं तो का करी, बनाए नहीं है, वही तुम्हरे सहारे रहन। बड़की जिज्जी, तुम्हरे खियाँ है कोई सामान हमरे बढ़त घटत है तो हम मांग ले जाते हैं, और मोहल्ले भर में कोई खियाँ कह दे तो हमार हिम्मत नहीं परत जाए। हम कहे जाई ना दिया है तो बिना मतलब बुरा लाग जाए हमका। तुमका जानी थे दे दिया हो, यही लिए तुम्हरे घर का चले आई थे मांगे, और बाकी गाँव कोई खियाँ नहीं मांगे जाए थे, चाहे बनाई खाई भले ना। तो का वही का होई बीता है, वही ले लिया आलू बना लियो जाए और का। कौन हो चूल्हे बारे के, गैस तो बनावे खाए, बे काट के पट दे छौंक दियो जाए, बनी जाए सब्जी। अरे जिज्जी रहा दियो, का करी हो, बनावत संझा का है तो अब ना ले जाबे, दोपहर में जब बनावत होई तब देखा जाई, तब ले जाबे। अरे तो का भवा, संझा बनाई हो तो संझा बना लियो, जब मन होई तो बना लियो, का बेर बेर मांगे आवा करी हो, भाई हो तो ले जाओ। अरे जिज्जी, हम कुछ ले जाए वाला नहीं लाए हैं, अब घर का जाई तो कुछ झोरा डलिया टब कुछ ले जाए, तबे तो लेके जाई। अब जाई तो घर का ले जाए तो फिर ले जाई आए कहीं, कुछ तुमका करे होए तब तक तुम कह लियो अपन और का। अरे करे का है, कोनो काम नहीं है, अब खाली नहाए के है, जैते नहाइबे तो खइबे जाए, वही पता नहीं है बना है कि नहीं बना है, चली नहा ले तो बैठी चले। 10 बजे चूल्हा बरा है तो 12-1 बजे तक के बनबे करी, चली हम जैते नहाए तो बहनी जाओ अपने घर का। देख ले बहनी, तनकी सास ससुर होक चाही कि बताओ, बीमार आजार हो जाओ तो पूछे ना, दवाई ना लावे, खाना खातिर पीछे पड़ जाए कि खाना नहीं बना, खाना नहीं बना। एको बाजी नहीं पूछिन कि हाँ तबीयत खराब है तो दवाई लई हो कि ना लई हो। हैं, दवाई ना लावे चाहिए रहा उनका, खाली खाना फिक्र है कि सवेरे खाना बन जाए बस। ये नहीं सोचते हैं कि तबीयत खराब है तो का करे के यहाँ अपन धीरे धीरे बनइबे करी अब से दोपहरे तक के, लेकिन नाही, खाली सवेरे बन जाए बस। उनका का करे के यहाँ कोई मरे या जिए, उनसे थोड़े मतलब है। बताओ, तनको मन नहीं करत रहा हमार रत्ती भर के नहा के यहाँ हम खाना बनाई। अब तो हमार तबीयत खराब है, पेटो पिरात रहे, बुखारो रहे, और तबहू जैले नहवा के यहाँ खाना बनवा नहीं डारिन, तैले दम नहीं लिहिन। अरे मोरी मैया रे मैया, बताओ, अबही तक के तुम्हार पराठे नहीं तैयार भए हैं, आए? खाली आटा रखे हो सानी के यहाँ एक डारे हो, अबही कतनी देर लागी तुमका बनावते? बताओ, कै बजे बनी खाना, हैं? अबही तक तुम्हार खाने नहीं बनी गा, तुम्हरे न भूख लागे तो कोई करे न भूख लागे। तुम तो सवेरे चाय बना के है, एक लोटा चाय पी ले होई हो, डबल रोटी और रस ला के यहाँ खा ले होई हो, तुम्हार तो पेट भरा होई, तो का करो बना, धीरे धीरे बनइबे करी हो। बताओ, हमरे भूखन मारे चूहा कूदत है पेटे में यहाँ। यूं नहीं कहे लाओ पहले एक कप चाय बना के दे दे पहले, तब रोटी पराठा बनाई, हैं? और बताओ, हमरे भूखन मारे रहाई से नहीं होत है तुम्हारी, अब जाके पराठा डारे हो भाई, बाकी आटे धरा है सब। बताओ, तुमका खाना बनावत कतनी देर लागी? आए, हमका तो लागत है इतने में 3-4 बजा दिया हो। अबही चटनी पीसे खाए, पराठा बनावे खाए, हैं? तो कतनी देर लागी? का 3-4 बजे दिया हो बना के यहाँ खाना? भूखन मारे आते सब सुखाइ जइहैं, तब तुम लइके आई हो खाना के लिए, खाइ लियो। जब तनी देर में बनावे के है तो तुम्हार जो चाहत हो तो बनाओ, नहीं तुम इका धर दियो, चुप्पे जाओ, बैठो जाए हुआँ, रहे दियो खाना पानी बनाओ, कुछ ना खइबे हम। अरे तो अम्मा, खाना बनावे देर तो लगतै है, आलू उबालेन, छीलेन, भरता फोरेन, आटा सानेन, तब जाके बनावे शुरू किहे हैं, तो टाइम तो लगतै है बनावे में, यहाँ तो का तुरंतै बनि जाई? बताओ, तुमका इंतजाम सब पहिले कइके धर लिए चाहिए रहा है, अब जब बनावे भवा तो तुम आटा साने बैठी हो, तो देर होबे करी। अरे अम्मा, का बताई, तुम इतना मार गुस्सा लागी रहा तो का करी, डरन मारे कहि देहे रहन कि सब कुछ कइके धरी आए हैं भाई, जो बनावे के, बनावे के, खाली कुछ नहीं कहे रहन। अब नहा के आए हैं, अब जाइत है करे हैं, तब अब बनइबे तो देर तो लगबे करी। ऐसे सुनो, हमार बात सुनो यार, पहले चलो उठो इधर से, नहीं जाओ तुम, रहा दो खाना पानी बनावे के यहाँ, हम बना लेबे अपने हाथे, खा लेबे, समझो? बनाओ चाहे भाड़े में जाओ, चलो जाओ हियाँ से उठ के। अरे अम्मा, तुम खाली गुस्साती हो मारे ता, और जो नहीं सोचो कि हाँ तबीयत खराब है उनकी तो धीरे धीरे बनइबे करिहैं। जाड़ू लागल रहा है, बारेन है तो पहले तो थोड़ी देर ताप लेहे हन, तब जाके बनावे शुरू किहे हन। आए यहाँ तो नहीं कहो कि ना दवाई मंगा दे तो बुखार उतर जाए, पेट के दर्द ठीक होइ जाए तो जल्दी बना लिए खाना। तो का करी, है तो धीरे धीरे देर लाग गए बनावत बनावत। अब तो आवत थे तो हमार गुस्सा लाग्यो, और यूं नहीं कहो ना दवाई मंगा दे, आए ना पूछो कि हाँ काहे नहीं बनाए हो खाना, का होइ गा है तुमरे, खाली उठे आवत गुस्सा लाग्यो। तो का करी, अब बनाई तो है ही नहीं है। दादा रे दादा, तुमका तो पाए के यहाँ हम धन्य होइ गए, तुमरे तन की तो पतोहिया कोई खिया ना मिले। हाँ, कि बताओ, खेतवे गए, हमो नहीं चाय नाश्ता कुछ लेके गए, अब घर का आए हैं नहीं हो भाई, खाना बना के नहीं देहे हो। दबा हटो तुम, हम बना लेबे, खा लेबे। जब तुम बीमार हो तो जाओ पहुड़ो जाए, जब निकी हो तो बनायो, और नहीं हम बना खा लेब। जाओ कहती हो हमार तबीयत खराब है, हमरे बुखार है, हमार पेट पिरात है, तो जाओ पहुड़ो जाओ, जब पहुड़ी के खूब सोए लेहो, जब ठिका जाए सब कुछ तब बनायो। अरे अम्मा गुस्साओ ना, गुस्साओ ना, तो जब बनाई थी तो काहे गुस्साती हो? अब या के परी नहीं है, वे दूसरी बनी जाई, मार तबहू गुस्साती हो। चलो हटो, हमका बहाना ना बताओ, जाओ उठ के इधर से नहीं, हम बनाए खा लेबे। तुमरे इतना बनावे के होई तो हम संझा तक बनावे करब बैठी। जितनी देर में एक बने है, उतनी देर हम बनाए खाए, दोनों काम हमार होइ जइहैं। चलो जाओ इधर से हट के, जाओ उठ के भागो। बताओ, ये घर में बैठे बैठे इनके बीमारी पकड़े है और हम हरहू में काम करे थी है, घरहू में काम करे थी है, तो हम नहीं थकी थी है। इनके घर में बैठे बैठे बीमारी पकड़ी है, मांदी है। देखे भैया बहिनी, बताओ आजकल के पतोहियन के यहाँ घर में खाना बनावे में डाँड़ है। बताओ सासू घरहू काम करे, बहिरो काम करे और तबहू पतोहिया टाइम से खाना ना बना दिए। यह तन की होती है आज जमाने के री पतोहिया। तो भैया बहिनी, आज की हमारी कॉमेडी वीडियो कैसी लगी, कमेंट करके जरूर बताओ। तो हाँ, हमारे चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक, दोस्तों में शेयर करना ना भूलो। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।